आओ हो दखिनहा, बैठो, खायो आयो। काव खाएन जिज्जी, अबहिन खबवै ना बना। काहे, पतोहा का करत ही? काव कही जिज्जी, दिन निकरे तक सोवत ही, तब कहाँ से खाना सौकियरे बनी? तू कुछु बोलतिउ नाई बहिनी? काव बोली जिज्जी, हमही घौघियाए लिया थी। हाँ, ऐसे ही जिज्जी, बहिनी, हमरे किया होई, जबले अकल्ले हन, तबले खाए पी के दहिया बनाए ली। का करी दखिनहा, ऐसे तबियतिये कुछ खराब चलत है। ठीक है जिज्जी, तू आराम करो, हमहू चली देखी, बनि गए हुए तो कुछ खाए ली, 12 बज गए, भूख बहुत लाग है। ठीक है बहिनी, जाओ खाओ आओ। अरे अम्मा, जल्दी चल, भौजी खाना बनाए के फिर सोई गई। ई तो नीक काम नाहिन करतिन तोहार पतोह हो दखिनहा, लइका का खाब नाही दिहिन, फिर सोई गईन, उनके केतरा उहाई लागत है। करे ते मांगिस नाई रहा? मांगेन रहा अम्मा, कहत ही कि जाओ अपने अम्मा से मांगो, हमें मौका नाई है, इहे कहि के फिर सोई गई। चल बच्ची, आज उनके भौजी भतार काटो के हम बताइब। चल अम्मा। दखिनहा और दखिनहा बिटिया चली गई। देखो आज उनके घरे कौन महाभारत होवत है दादा। हम चली सोई, तबीयत खराब है।